एकदम परेशान, ई जाओ कइ लियो, वो कइ लियो, जैसे हम आदमी होई। करबे ना तो का खाबे, करबे ना तो का खाबे बच्चा? ते बताओ, का धूर माटी खाबे, बालू खाइ लेबे, ईंटा पत्थर खाइ लेबे, का खाबे कि हम्मे खाइ लेबे? बोल। अबहीं तक परदेसवा से जोन दिहन थपिया, उ कुल का? थपिया दिहन, भैया संदीप समझाए ना। ये हमार लड़िका हमरे जीव के कलिकान है का, इतना आलसी, इतना कामचोर कि अगर कामे कहूँ कह दियो तो 4 दिन परदेस गए हैं, अब लौट के आए हैं, अब कहते हम तो बप्पा हो घर के कामे न करबे। सारा सारा दिन वहीं सोवत हैं घर में। और इनका बताई थे आज इन 9-9, 10-10 बजे तक सोइहैं तब खाना दाना आटी उनका, हैं? चार पैसा बहिरो कमात है, घरेओ करत है, तेकरे खाए पिए पर करत है। बना घूमिए, हमें का करे के? देखो तो, या गड़ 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 नकुना बुलावता सो। ए प्रिंसवा, प्रिंसवा भैया। हाँ। अरे बाप, कहे तो कई बज गई, उठबो कि ना उठबो? हाँ, हाँ, कर, उठ। का कच्चा किया? मने तो सोए दियो। घाम होइगो, अतना टाइम होइगो, कई कई बजे तक सोइबो यार? अरे तुरंते सुबेरो का करब उठ के? सुबेरवा? तब। या हमार आदमी संदीप उंदीप भैया हैं, सबे उठे आपन दुनिया भर काम करते हैं, गोबर पानी नादा सानी, और तू ऐसे हम मरी जाबो, मरी जाबो, तू का खाबो? अरे कवन चीज माटी धूर खाइ लेबे? संदीप यहाँ काम है, हमरे नाई काम हुआ, मैं तू जाओ। नाई काम? हाँ, तू राजा महाराजा हो, तोरे यहाँ काम है। उठो तो बताओ, उठो, उठो, उठो तो। बाहर तो, बाहर पिछवाड़े को तो जाओ, उधर हाथ मुँह धो, नल पर जाए कहीं। बाप है कि बाप कसाई है, बाप है, सोवो नहीं देत है। सोवे नहीं देते। दिन रात सोए सोए के जे सोवत है ते खोवत है, जे जागत है ते पावत है, तू ऐसे बर्बाद हो जाओ। बताओ, का उखाड़ी? बताओ, का उखाड़ी? देखबो, वारी दुनिया भर के कितना काम पड़ा है, वारी पीछे काम है तोरे पीछे। कौन काम है? वो तन भर घंटा फालतू सोए ले लिया करो। जाओ, हरी संदीप है, तुका बुलावत है, के जानी का। तोरे साथी व्यवहारी हुए, उनका करे नहीं। तू कामचोर केरे नहीं के, बेईमान केरे नहीं के, एकदम कामचोर रह गयो, दाना की, हो जाबो दलिद्दर, ऐसे बर्बाद कर दियो अपना, हमहू बर्बाद करके रखे हो मैं यहाँ। बेईमान कामचोर, इनके काम कर दियो तो बिल्कुल उनके हड्डियाँ पिराए लागी, बुखार चढ़ जाए इनका, और कबो ई नहीं, कबो मूड़ पिराए लागी, बस वह करिए हैं। चुप्पे निकल जाओ तू निगाह के सामने से, तो है का जान लियो। करियो ना, ना करियो, ना करियो। अरे यार, का बताई, बप्पा हमरे तो पकड़ के हमें पावे तो अब्बे कोल्हू में पकड़ पियर दिए। इतना काम करवावत है, परदेस रहो तो परदेसो नहीं फुर्सत मिलत है, घरे आओ तो घरो पकड़ पियरे रहत है। ओ संदीप, या हाँ भैया, भैया। जय राम। जय राम। का हाल है? अरे का हाल का हो, ठीक है। बप्पा हमरे बताओ, परदेस रहन, हो नहीं फुर्सत रहत है, घर आओ, घरो पावे रहत है पकड़, ई करो, ऊ करो, जाओ, ऊ ले आओ, ई ले आओ, दौड़ाए रहे, हर वक्त कमावे से उन्हें पकड़ पियरे रहत है। तो का भला? अरे चलो, वैसे तनी बतवा भाई, इन्हें पिछवे पिछा फिर बहुत लागे होंगे, ई करो, ऊ करो, बताए रहत है पकड़े, एकदम बैल घत यहर वहर कमवे करवई हैं। तब हम का कही भैया, हम काहे उठाए ला हमरे सुबेरे सुबेरे यार, कहते संदीपवा हुआ करे बहाए देते, तू परा सोवत हो। तो मने हम करी थे कमो, तुमको कौन दिक्कत है? मान भैया, हम अपन काम करी थे। अरे तो तू अलगे जाए करो, हमरे न मोहरा तू अलगे का करी? हमार मोहरा द्वारा तार ऐसी तुम्हार खेत खरियान है। बप्पा हमरे बड़े खराब, हमें तो कहूँ कहूँ लागत यार, हमारे बाप कोई दूसरे के। हमार बाप ना होई। हिसाब से हमें इतना परेशान कर दिया। मतलब परदेस रहो, परदेसो यहाँ उसमें पकड़ पियरे रही है। का करी यार, बप्पा हमरे तो का बताइए, इतना काम है, काम, काम है, काम, काम है, काम, काम है, काम, अरे हम ही हुई कुल कमाओ उखाड़े लाए। अपना ना कहीं पाओ। चल हम परदेसो मराई, हियो आई मराई, कुल हमरे जैसा ठकला उठा है। अरे बाप करही कोई, जब बाप तहार हुए, घर के तहार हुए। अरे एक साल बा आए, अब वो हमारे घरों पियरे रहा। तो करते हो ना भैया, का करबो, हम तो यहाँ रोजे कही थे। अब तो इनको आगे हुए, फिर अब आए गए। अइबे करी है बप्पा तोरे। इनका देख लियो, इनका, संदीप भैया, इनका देखो तई, मुँहा देख लो, कई बजे उठे है सोए के। तुमका कहो दाना आटी का ना, तू दलिद्दर हो गए, बेईमानऊ, तू बर्बाद हो जाबो, ऐसा हमरे जरा अब ना कहो कुछ हो, तोहरे घर बाप ना दिया था। वही तो अपने लड़का के यहाँ हाँ, तोहरे घर लड़का तो देखे न है। 6 बजे जगा दिया था। अरे तो भैया, गउँवा में 6 नहीं, 5 बजे उठे के पड़त है, ना जानत हो? नहीं, इनके घर लड़का देखे हुए, ये कहते हैं कि हमें तो शक होता है कब्बो कि तू हमार बाप हो कि ना हो, ये हम यही में कहते, बताओ। मने, अरे चंडाल केरे नहीं के। परेशान, ई जाओ कइ लियो, वो कइ लियो, जैसे हम आदमी होई कि करबे ना तो का खाबे, करबे ना तो का खाबे बच्चा? ते बताओ, का धूर माटी खाबे, बालू खाइ लेबे, ईंटा पत्थर खाइ लेबे, का खाबे कि हम्मे खाइ लेबे? बोल। अबहीं तक परदेसवा से जोन दिहन थपिया, उ कुल का? थपिया दिहन, भैया संदीप समझाओ इन्हें। अरे महीने में, महीने में जोड़ी है। महीने में जोड़ी। होई गा, लाओ दियो। मने हम हुआँ छापी थपिया ओर लगाए हैं। अब भैया बाप को तोहे दू जने जानो, और तो दुइ जने हमार काम में हर्जा किया यार, हम आपन तो काम कम से कम करी। अरे भैया, तुहका कहि दे, इन्हें तनी समझा दो, अकिल आ जाए ना इन्हें। तुहका डाल के बसवा डंडवा, अब ऐसे बीचों बीच गउँवा में खड़ियाए देब का, जान लियो, गउँवा में खड़ा रहबो। एका समझ लियो तू। यार, ई सब ना कहा यार, बाप करत है? तब बेईमान करे नहीं के, बाप, बाप का तो, बाप हो हम तो। तू जब कहा तो बाप हो, तू हमार बाप होबे ना करो, तो कौन लड़का तू हमार? तू ना हो, तू हमार दुश्मन हो, हमें जिए नाहीं दिए तो। अरे, हाँ, जिए ना, तो जाओ। फिर चला जा पर। जाओ, ताले अगर हम कूद पड़ो, तू जाओ, अब्बे बाहर आ जाओ, बूड़ जाओ, मर जाओ, हमसे नहीं मतलब, जाओ। भैया, नीक कहो तो घरे ना रहो, इनका अकिल समझाते कि बच्चा हमार बिगड़े ना, बर्बाद ना होए। चार लौंडन का बुलाए ले हैं, अब बस सोए के उठे हैं, अब थरिया भर दाल भात धइ के रेली हैं, ओकरे बाद में लड़कन का बुलाए ले हैं, बस निकल जाए वहाँ से। ये नहीं है। रियलात है, रियलात है। हम कहते हैं यार, बुढ़ापो रहाई दो ना। हम आपन कमाई खाई थे, आपन कमाई खाई थे, समझे? तोहरे खातिर नहीं कहते, हम कहते खाओ पियो ना, खाओ पियो, लेकिन कमाओ तो करो घरे के। वह गांठ भर देख लो, हुआँ घास लाग है खेते में, यहाँ कोड़े चखुरे खाती। तो जाओ करो। घूर लगा है, ओका गोबर के बहाई खेते में घूर? तू देखो, बतिया देखो। भैया, हाथ जोड़ी थे, तो दुइ जन से हम हार गए, और तो दुइ जन अपन काम करो, और चाहे ना करो यार, कम से कम हमार तो करे, तो हमार बपुआ आई ना, तो तू तो कहत हो, उ सही पेल खड़ियाई दी हमें, हमें जाए दो। हम इन्हें कुछ नहीं बेईमान, या तो इन्हें घरे रहे तो काम करें, और नहीं ये जाए परदेस, राज लूटो, जाओ, जाओ तो परदेस, जल, राज लूटो। यहाँ भागत है, यहाँ भागत है, मेहरारू घर रिसियाए भागत है, देखते हो ना, चली ठुन्नुक ठुन्नुक कमर हिलौता है, मेहरारू घर। अरे भाई, एमे नाई कहा तो लड़का है, कहूँ भाग भी अरे लड़का है यार, अब्बे लड़का है, अब्बे बियाह गवन कर दी, तो अब्बे लड़का के लड़का पैदा कर दे, वो लड़का है। तो कहीं नहीं। बेईमान के रे नहीं के लड़का है, लड़का है, पुण्य पुण्य करे लागू लड़का है, अब लड़का है। आए हैं, जाओ तू हरिया, जाओ, गए वही गाँव में ही हैं। अब वही सारा दिन वही ढाबली पे हैं, कहूँ पानी आवे हैं, कहूँ चाहे दुकानी पे बैठा रहे हैं, कहूँ गोंडा, उतरौला, बलरामपुर, बहराइच लेके मोटरसाइकिल बर्बाद कर रहे हैं हमारे पैसा ही। अरे ठीक, तहार पैसा। चलो भैया, अब तुमसे कह दे कि तई चार पैसा बाबू कौनो में का समझाए दियो कि अकिल आइ जाए, करे चार पैसा कमाए लागे, नहीं तो हम कौने दुनिया में जाम, कहाँ मर जाओ। अरे ठीक है, हमका समझाए दे बाबू, का लेकिन अब जाओ, हमें ना बोले के मिले भाई। जान तो लड़का जवान होइगा, ये मेरे काहे के ना चाहिए। जवान होइगा कि ऐसे बुबुआ के लड़े खातिर हमसे तैयार हो जाता भैया। तो भाई, तो अब मान लो, लड़े कहा था, अब तो तुका मार दे, तो के के बेइज्जती हुई? तहारे बेइज्जती हुई। अब ये कहे अम्मा हम ही के उल्टे डांटते थे, कहती, "तू तो लड़को के हमरे पीछे पड़ा, तो हाथ धोए के पीछे।" अब हम बताई तो कोनो नीके करब कि बच्चा हमार चार कोनो लायक हो जाए, मनई रहे, चार पैसा कमाए, हम कौन उनके बुरा चाहिए? तो अबही बबुआत है, कहूँ मार वार दी तो जानत ना इज्जत के जाई। मार दी तो यह चमड़वा जैसे धर से निकल दिया भाई, आलू बकला जैसे। तू ना कहीं कोई वो कम ले आलू बकला का छील दिया पकड़ के। हाँ, का जान लियो। चलो। चलो तू। हम कहाँ चल जाए, जब हम काम करे तो जाओ अपन वहाँ, समझो? जाओ, और का मिलिए तो समझा दियो उनका। बाप रे बाप, हाय रे बाप, अतना हमार बवाल हमरे जियरा का। कलकान की हाँ है, कलकान के कई लोग कलकान जितना कह पो, तुमको हम पहिराए के गुल्ली, और ना पहिराए के छोड़ दे तो कहे, चलिए हम यहाँ नादा सानी कोहर पानी करी, इनका बेईमानो के यहाँ लायक परदेस से आए के हैं, सारा सारा दिन सोई हैं, चलिए तो सोवे हैं।